एक बात यह है, हमार पतोह गाँव में जेतना धोव कइ दिही, अतना कोई क नाय किही। हाँ, ई बतावत जा, तोहरे सबका जब एक एक भित्तर दिहे ही एक एक कमरा, अउर सबके कमरा के आगे हवा खाए के जगह बाय, तू सब दुआरे बैठ के काहे क हवा खात? पूरा गाँव थुकत है कि जस तोहार पतोह निकरी जात यहाँ, अस केहू क ना। एक ठी मुँहा से राजा दयु बनी है, केहू मुँहा पर ना आवत बुराई करे। अउर तो हमरे पतोहन के खराबी केउ मा नाय ना, हर इल्ली मा होइ जात हो, लड़े मा, झगड़े मा, बोले मा, जवाब दिए मा, ना कोई सेवा, ना कोई बर्दाश्त। बस कउनो मेर बनाए खाए लेथु, अउर बस आपन आपन कपड़ा लत्ता, आपन आपन मर्द, आपन आपन लड़िका। ई ना कि बूढ़ा बुढ़ऊ घर मा हाँ। हैं? हमहिन गलत बोली थी? काव धोव कइ देहेन अम्मा? अरे हम यहै कहत ही कि तोहरे सबका ई ना जनात है, दुआरे बैठिया, मोहारे बैठिया, वह पलंगा पे चढ़ चढ़ बैठा, कुर्सी लगा ले, अवैया जवैया देखत होइहैं, काव कहत होइहैं। अरे अम्मा, हियाँ से आड़ परत है, रहिया कोरिया ना देखात है। अरे मानि ला रहिया कोरिया ना देखात है, लोगन के छत है, छत पे चढ़िए देखिए तो इन्हें कहिए कि इनके पतोहिए दुअरवा खटिया पे चढ़ी मचक्का बैठी रहत ही। आवा तोहार मुड़वा खजुआए देई, तनी जुआँ उआँ होए निकारी देई, खुदबुदाए देई। यही ता बैठे न खटिया बिछाए के, अम्मा आई है, इनके बार देखि लेबे। अब आई अम्मा लेक्चर सुनाई, इनके लेक्चर से तो जीव भी आई जात है। आवा नाई, हमरे इतना टाइम ना है ना, खाब बनवे के टाइम होत है। नाय, नाय, हमें न्याव अन्याव बर्दाश्त ना होत है ना, वह बात यह है। अरे आवा अम्मा, अब देर ना करना, हम जात ही कामे मा। राजा माँगै गवनवा सावन मा, राजा माँगै गवनवा सावन मा, सावन मा, हाँ, सावन मा, राजा माँगै गवनवा सावन मा। तन्हन के बोलिया तो बोलिया उल्टवासी, अउ गवनइया उल्टवासी नहीं रहत है। एक बात बतावा, सावन में के गवन ले जात है? अगहन फागुन कुआर एहमा सम्मा त गवन सुने रहेन, लेकिन कहा सावन में, सावन में तो बिटिये नैहरे आवत ही गुड़ुई पंचमी करे। अरे अम्मा, ऐसे गाय देहेन, कउनो गवनई थोड़ा बा, ऐसे आय ग जीव मा, ऐसे गुनगुनाय देहेन। कहूँ सुने हाई गवनई तू? काव गवनई उल्टवासी गाय दिही दखिनहा जौन रिसिही होती है अम्मा? आय गावत यहाँ राजा माँगे गवनवा सावन मा। सावन मा कबो बिटिया ससुरे जात ही कि नैहरे आवत ही? उल्टे गाना गावत जात ही, चिढ़ावत ही हमका, जानत ही ये कुछ जनती ना है। हाँ, सावन मा तो सही बात यह, बिटिये अपने नैहरे आवत ही, गुड़ुई पंचमी करत ही, राखी बाँधत ही, तब जात ही। उल्टवासी हर टहलिए होती है अम्मा आजकल, तो गवनैया उल्टवासी गाए होइहैं। अब का उल्टवासी होइगा? काल देखें ललका दुआरे बैठी पलंगा चढ़ी खात रही, आज देखत ही दखिनहा जुआँ हेरत यहाँ तोहार पलंगा चढ़ी। अब यह सब बात होत है, गाँव मा दुनिया भर का परपंच होत है, फिर सुने पर जीव जरत है। ललका चली गई नैहरे। लड़ेन तो बहिनियो करित हैं, पहुँचेन जुरते लड़ेन दखिनहा का। काहे कत कहतिया हियाँ आड़े बिछाए ही, हियाँ देखात नाय, और दिनम कोई छत पा ना चढ़े। इनका सबका तो लड़ के छोड़ देत हू अम्मा, हमार तो नैहर सासुर नेवती डारत रहू। अब तब के बात ही तब रही बहिनी, अब अतना जोर जांगर नाय सबसे भिड़ी रही, बुढ़ापा आइगा है हमार। जीजी, ललका नैहरे गई, कब गई, हम तो जनबे न भएन। मैं तो सुबेरवा सुबेरवा तैयार होइके चली गई। हम गइया कोयर दई के आयन, भैंसिया के चलाई के नला प हाथ गोड़ धोवत रहन, तब परसी टांगे जाती रही। फिर हम पूछेन कि काहे के जाती है, तो कहीं अम्मा के तबीयत खराब है, जात ही। लड़कन का कुल छोड़ गए हैं, लड़के सोवत हैं। ज्यादा उनके महतारी की तबीयत खराब है। अब महतारी यहीं बीमार रही हुई है, रात में फोन ऊन आए हुए, ना बर्दाश्त बा हुए, चली गए हुए। कौनो बात ना, सझवा तलुक तो अउबे करे। ला फोन उन मिलावा त बात करी। और त कुछ ना लइके गई जिज्जी? अरे और का लइके जइहें, अपन साड़ी कपड़ा लइके होइहें, बहुत अगर टिके के होए मन। अब केवल पर्स टांग के गए होइहें त संझवा तालुक आइ जइहें। तू सही कहत या दखिनहा, और कुछ तो लइन के गए हैं। अब अम्मा का जाने, अम्मा का का गुल खिलत है या घर मा। और का लइके गए हैं एक पर्सिया मा, जेवर गहना रुपया लइके का? अरे उनके महतारी के तबीयत खराब है, कुल जगह से रुपया आए बा, 1.5 लाख डॉक्टर ऑपरेशन का मांगे हैं। अब उनके मामा दिहे, उनके मौसी दी, उनके भौजी खिया से आए, कुल जगह से आए, तब्बो 1.5 लाख पूरी नाय भय। अब वहू मा 20,000 रुपया कम परिया, तब वका ये लइके गए हैं चुप्पे दिए, कहीं घर मा कोई के पता न लागे। और राम धे अम्मा, तुमका बतावत तो वही, लेकिन नाव न लिहू। हाँ अम्मा, कलिया रतिया फोनवा बतलात रही, हमहू दुनो जनी सोई ना रहन अंगनवा मा, सुनेन है, लेकिन कहियो ना अम्मा, मोर अम्मा, हमरे सबके नाव न लिहो। हे भगवान, महतारी के ताय एतना करेजा पिरान कि सुबेरन उठी न सास से पूछेक, न नंद से पूछेक, न देवराना जेठाना, न भतारे से पूछेक, चल दिही। और रुपया लइके गई। अब परोहिया के बात यह, 500 रुपया मांगेन है कि दई दे, तुहका परौ दई देबै। 500 रुपया दिही ना, सनीचर एतवार परिया बीचे मा। और ओहमा हमें बैंक से पैसा नाय मिल सकत रहा, एटीएम हमरे है नाय। कहीं हमरे जहर खाए के रुपया नाय न अम्मा, हम का करी? अब बतावा, उनके ताई इनके बड़ा रुपया होइगा, बड़ी रुपया वाली भए हाँ भाई। अब आवे त इनका भतार काटो के बिटिया के हम बताई थी। बेशक महतारी बीमार ही। अरे तू 20,000 धरे रहू, 500 हमहू दे दियो, तू ले जा, तू दे तू। और ई जौन दहिजरा पूत एके भतार बाय ना, ई ऐसे कमात हमार बेटवा मर जाए, लेकिन एकरे 1 रुपया रहे ना। जवन मेहरारू ससुरे का धन नैहरे पाटब शुरू की, उनके कुछ रह ना जात है। और ई यह करत यह। आजे फोन मिलाए के हम इनके हुज्जत करब कि जौन अतरा अतरा मेहरारू के देत हैं। मोर अम्मा नाम न लिहो, आज ना कहियो कुछ भी। अइहें तब्बो उनहु से ना कहू, ना फोने भैया से कहू। हाँ अम्मा, बिल्कुल नाव न लिहो, सत्य असत्य न बोलू, बाद में कहियो, कहियो। आए तो लड़कवन का केकरे भरोसे छोड़ गई, लड़कवन ना लेके जा सकत रही। या हमरे मूड़े पे चुरा के छोड़ गई, या तोहरे दू जनी के मूड़े पे छोड़। पूछी तक ना, एक पूछबो उचित ना रहा। का करबू अम्मा, हमरे सब तो छोड़ के जाई थी, वह पर संताप में छोड़े वही है, जैसे हम, वह हमार सबका दिया खात, हमरे सबका दिया खात करे उनका। हाँ अम्मा, वह है। बतावा, 500 रुपया 3 दिन पहिले हम्मे ना दी, और रुपया धरे कीन, 20,000 रुपया लेके नैहरे से गई दिए। ई कहूँ का न्याव अन्याव है? इनके हुज्जत किहे बिना छोड़ब ना। चिंता ना कराइए। अब भैया लोग बतावें, हमार बात सही है कि ना, कमेंट जरूर करिए, वीडियो कैसा लगा।